लइका चली गए, आवत ना। हाँ मम्मी, हाँ मम्मी। अरे राम, मोरे बिटियावा का का होइगा? मैं कलियो दवाई कराई के लाइन, आज हमार बिटिया फिर बीमार होइगा। हम का करी भगवान, कहाँ के लइके जाई? रो ना बिटिया, रो ना। आपन हम तोरे पीछे का चीजिया गहनवा बेच डाइन, बेच के दवाइया कराए डाइन, तब एक तो पैसा का राम नाय ना। का करी बिटिया, कहाँ के लइके तुहैं चली? डॉक्टरों के यहाँ लइके जा, बिना पैसा के सुइया दवाइया नाय करत। हम का करी, सुइया दवाइया तो आए, हम कहाँ से कराई? हमार बच्चे हो, अरे मोरे बच्चे रे, अब तो भगवान भरोसे बैठी है बच्चे, भगवान उन्हें पार करिहैं बच्चे, जैसे मुसीबत डाए हैं वैसे निकरिहैं बच्चे। तू अकेले रही बिटिया, बहुत कुछ सोचे रहन तोरी ताईं। यही सोचत रहन कि हमार बच्ची बड़ी के होई के हमरे हाथे के कलछुल बन जइहैं। ओ हमार बच्ची हमका घरे खाना दाना करिहैं, हम अपन बहरवा टहलिया कइ लेबे, लेकिन भगवान हमरे पानी फेर दियत है। हम का करी बच्ची तोरी ताईं? मम्मी, का हम ठीक ना होबे मम्मी? ऐसा नहीं रहा बिटिया, तू ठीक हो जाबो। अरे ना बच्चे, अरे ना बच्चे, अरे ना, मुँह बंद कर लिया। हमार करमवा खराब है बिटिया, जब से तू पैदा भया घर में पता नहीं कौन दलिद्र समाय गा, 1 रुपया घर में होती न नहीं ना। और तोहरा किस्मतिया वैसे खराब है बिटिया कि हम महतारी होई के तू ऐसे रोवत छटपटाती है, हम कुछ कह ना पावत है बच्चे। हाँ, मैं बच्चे, रोवा ना, मुँह बंद कर ले बच्चे। हम कहीं गए, हमार बच्चे हिलत डुलत नहीं ना बच्चे। हाँ बच्चे, अरे राम, ये का हो जाता हमरे बच्चे का? तो अपने बिटिया का दवाई पाती कराओ, चीज गहना तो बेच ले आई, कर्जा उधार के देत ले आओ, नहीं तो खेत गिरा धई दिए बापन, 1 बीघा बचा बाटे। हम तो अपने दूर न हुए थे बिटिया, हम तो अपने जान से ज्यादा मुआए थे, हमें परेशानी हो जाए, हमें कुछ हो जाए तो हमें कष्ट ना है ना। हम अपने बिटिया को का करी, कहाँ लेके जाई, कैसे दवाई पाती कराई? जाई देखी केहू कर्जा उधार देत हो तो मांग लाई, ले जाई, एक दान देखाई लाई। इनका गइयऊ का सोचन कि ला पियाई दी, बुआ बुआ करत हैं, अब पानी ना पियत हैं लायक धरे। दुइ ठी रोटी बनाउ भारू कई दिही। अब ना पियत है तो ना पियब, दोपहर में वैसे रहो, दोपहरन के बाद पियाउब पानी। ये मोटका जीजी आवती हैं, लागत है कौनो बात होइ गई, एकदम सीरियस ही हैं। हमरे दखिना बहिनी, हमरे दखिना बहिनी, हम का करी? हम बहुत परेशानी में दखिना बहिनी। लागत है अब हमार बच्चे हमरे हाथे नहीं है। दखिना बहिनी, हम का करी? कौने दुनिया के लइके उनका जाई? का होइगा मोटका जीजी गुड़िया का? रोवा ना, का होइगा बताऊ? अब आई तो देखन गदहरवन के सथवा सब खेलत रही, हमारा गदहरवा वही रहे। घर जाते का होइगा? अब तुझे का बताई दखिना बहिनी, हमारे कुछ समझ में ना आवत है, हम का करी, का करी? डॉक्टर के यहाँ लइके गए रहन देखावे, 10-15 दिन होइगा, अबहीं तक आराम ना। आज हमार बच्ची लागत है कि हमरे हाथे नहीं। पैसा कौड़ी नाहीं ना कि कहूँ ले जाई, बड़े अस्पताल में देखाई, दवाई पाती कराई। हम तुहिन बताई दे दखिना बहिनी, कहाँ के लइके हम इनका जाई? का करी? दखिना बहिनी, पैदा भई त तनी परेशानी नाहीं रही, बहुत खुशी रहेन। गुड़िया के पापा बहुत खुशी रहे, कहे हमारे एक ठे बिटिया है भाई, धूमधाम से बियाह गवन करबे, बढ़िया अपने बिटिया को पढ़उबे लिखउबे, नौकरी पाती करिहैं, हमार गरीबी दूर होइ जाए। हमारे बनवारी दखिना बहिनी गए परदेस कमाए, वहूँ उनके काम नाहीं चलत है। कमावा चलत रहा तो पैसा कौड़ी दे, अबहीं तक दवाई पाती कराएन। अब हमें चारी ओरिया से असूझ होइगा दखिना बहिनी। ना तो बात दखिना बहिनी, जेकरे रहत है वही के दियत, जेका जानत है कि आज 10 दियत है, उ बिहान 20 दे, वही के ना तो बात साथ दियत है बहिनी। दखिना जीजी, अच्छा चुप होइ जा, रोवा ना। अच्छा दखिना, हमें बताइ दिया तू, हमारे कुछ समझ में ना आवत है, हम का करी, कैसे अपने बच्चे की दवाई कराई हम? हम का बताइ दी मोटका जीजी, हमारे लगे नाहीं मोटका जीजी, नाहीं हम पैसा बताइ दी। हमारे एक जने हैं, खेते पे लोन ले ले हैं, वही लोन के रुपया कमाए कमाए भरत है। हर हफ्ता किस्त भरे के पड़त मोटका जीजी। गदारन के पढ़ाई लिखाई, साग सब्जी, यही सब में सब हमारा पैसवा चला जाता है, हमारा हथवा खाली ना है ऐसे तिया पर। अच्छा दखिना बहिनी, हमार भैंसिया जौन बांधी है, वह खरीद लेते, हमका पैसा के जरूरत है, दे देते। तुमसे का बताई मोटका जीजी, ऐसे ही थी बहुत पैसा वाली परेशानी है। तू भैंसिया खरीदे कहती है, हमारे लगा पैसा होवे तो मोटका जीजी, हम पैसवा दे दी तो ले जाए तू दवाइया पतिया करउ तू, ठीक होइ जाते तोहर बच्चे, तो फिर दिया तू पैसा कौड़ी जब हुआ तो तोहरे। दखिना बहिनी, तोहरे ऊपर आशा कइके बहुत हम आएन हैं। चाहे केहू दिए चाहे ना, हमार दखिना बहिनी जरूर दे देइहैं हमका पैसवा, लेकिन तू ना दियतिया बहिनी, अब हम केकरे लगे जाई? मोटका जीजी, अपने सबही तो अलगी चूल्ही अही, अपने सबके एको बचबे ना करते। ललकी बूढ़ा बुढ़ऊ के सथवा है, जातू देखतू वही के लगा हुए पैसवा, कहतू कि जान दइन देत है। दखिना बहिनी, तोरे ऊपर भरोसा रहा, जब तू ना दियतिया हो, तो ललका तो बूढ़ा बुढ़ऊ के साथे है, का जाने दिए कि ना दिए। जा मोटका जीजी, देख लिया एक दाएं, देखन तुम्हें कौन परेशानी है, ना देंगे तो चली आयो। अच्छा दखिना, तू कहती है तो चली जाते जाते देख लेबो। हमें मोटका जीजी के दुख ना देख जाता है, लेकिन हमहिन का करी, भगवान जब वही लायक हमें बनाए नाहीं न। जैसे मोटका जीजी है वैसे भगवान हमें करे हैं, नहीं तो आज हम मोटका जीजी की जरूर मदद करित। इतना बेचारो रुआवती हैं, छटपटाती हैं अपने बिटिया की ताईं। ला खाना खा ली, ललका बन गया हुए तो। हाँ अम्मा, खाना बन गया है, सब्जी में किंची नूनवा कम रहा अम्मा, वही धई देन वही अगिया पे पाकत है, जात है ले आब अम्मा। ले खाई ले अम्मा। ये बाहरवा खाना मंगाई हुआ अम्मा, हुआँ अंदर हम खाई ले तू बढ़िया बैठ के। ये दुआरवा खात अच्छा ना लागत अम्मा, केहू आवे जाए, हुआँ आराम से खाई ले आवे तू। ललका दुआरवा खनवा एक टाइम मंगाए ने कि घाम लागे। हमारे आज रतिया बहुत ठंडी लागे, पूरी रात हम जड़ाने ने। ऐसे सर्दी जुकाम पकड़े है, ई घमवा लागत है तो हमें बहुत नीक लागत, मन कहते ई घमवा पहुड़ी रही, हरदम बैठी रही। अच्छा खाई लिया अम्मा, फिर खटिया बिछा दिया, ई घमवा में पहुड़ा। ये हमारे बूढ़ा यहीं दुअरवे बैठी हैं, खाती हैं, कैसे ललकी घराए पैसवा मांगी। सथवा रहन तो बूढ़ा हमका देख के ऐसे जरत रही, अब तो अलगी चूल्ही कइ दिहे हैं। अब देखिए तो कहीं कुछ मंगई नाई होए, हमका तो गरियउबे करिहैं और ललकी उजियर के सब गति कइ देइहैं। ये मोटका जीजी यहीं बूढ़ा के पिछवा खड़ी है, मुँह लटकाए हैं मोटका जीजी। लागत है कौनो परेशानी है इनके ऊपर, नाही जब देखू तब हंसते रहत ही, कहूँ गाना गावत रहत ही, कहूँ हंसते रहत ही। मोटका जीजी हमरिन ताईं आई हुई हैं, कौनो बात के ताईं कहे हुई जाई, ललकी के लगा चली जाई, बताए आई कुछ इनके ऊपर का बीतती है। हमसे मोटका जीजी बतलाए लिया थी, ते इनके मन के बोझवा हल्का होइ जात है, नाहीं वही अंदर अंदर धरे बेचारो दुखी परेशान रहत। लेकिन काव करी बहिनी भैया रे, कि बुढ़िया हमरी वरिया चश्मा लगाए है और हमहिन का लखती हुआ है। कैसे काव करी, मोटका जीजी खड़ी हैं, कुछ बोलिहैं ना इनके बूढ़न चक डर के मारा। अब हमहिन का कुछ करे के परे। अरे बूढ़ा टूढ़ा जौन है मोटका जीजी का बहुत गरियावत ही, बहुत मारत ही, देख के उनका गुस्सावे करत ही। यही का मोटका जीजी कुछ बोलत ना, ठाड़ ही है इसे। का भा दुलहिन, कहाँ जाती है? कहूँ तो ना अम्मा। अरे बैठी तू, एक आध रोटी और लिया, दे दिया तो जाओ, जौन करे कोई करो फिर। अम्मा तोरे पीछे कुकुर बैठा है, वही सोचते ला भगाए दी डंडा से। दे, दे, ये है, ये कटऊ आए के जब खाए बैठी है, तब आए के नेपात है। का भा मोटका जीजी, काहे मुँह लटकाए है? ललका बहिनी, हमार बच्ची बहुत जोर बीमार है, तोरे लगे पैसा के ताय आए, अगर पैसा हुए तो तोरे दे दिया। आखिर का भा मोटका जीजी, कौन परेशानी होइ गए? ललका तुमसे का बताई, हमार बच्ची बहुत जोर बीमार है, दवाई करावे घरे को पैसा नाहीं ना, हम तुमसे पैसा मांगे आई यही। तोरे लगा ना आए के कह पाएन, वही बूढ़ा बैठी रही, बूढ़ा के जनती नहीं बहिनी, जौन जौन हमारे साथे करे हैं, एक डरिया के मारा आएन ना। हे मोटका जीजी, धीरे धीरे बोला, कुकुरे के बहाना कइ के तो हम आई यही, नहीं बुढ़ियावा जानी जाए तो अब्बे बहुत गरियाए तुहू का हमहू का। ठीक है, हम जाते चुप्पे से तुहें लायक पैसा दे दियब और ले जाए गुड़िया के दवाई खूब बढ़िया से करायु। ठीक है ललका बहिनी, लाओ दे दिए। लिया मोटका जीजी, ले लिया पैसवा। इतना पैसा मोटका जीजी हम धरे रही थी अपने हारे गाढ़े के ताए, का जानी कब मुसीबत परेशानी आई जाए, इतना हम अपन काट कपट के बचाए के धरे रही थी। लिया मोटका जीजी, ये पैसा से गुड़िया बच्ची की दवाई कराई दिए, वो ठीक होइ जाए। जैसे तोहार बिटिया वैसे हमारो तो बिटिया है। हाँ ललका, ले आओ दे दिया बहिनी, अब अपने बिटिया के बहुत बढ़िया डॉक्टर एक देखौबे, हमार बच्ची की जान ठिकाइन जाए। ललका तू बहुत नीक मनई है, बूढ़ा चाहे जितना बेइज्जती करे, लेकिन तू दिल का एकदम साफ ही है। धरे रही पैसवा अपने हारे गाढ़े ताए, तू उठा के हमका दे देती है बहिनी। अरे मोटका जीजी, एकर ना सोचो, पैसवा ही हम धरे रहित, ये पैसवा से तोरे बच्ची की जान बच जाए, से बढ़कर कौन खुशी की बात होए मोटका जीजी? पैसा तो फिर चला आए, फिर चला जाए। ले जा मोटका जीजी, ले जा, दवाई कराओ कहूँ बढ़िया अस्पताल में।